चलिए यार, घर से बहुत जिउ कचाइ गए साला, पैसा कौड़ी मिलत ना, दिमाग कुल बहुत खराब है, यहाँ से कहूँ भाग जाए, ये ठीक है। और अभी तो रुको, बहुत देर तक कचाइ गए। क्लाइमैक्स अभी बाकी। कहाँ जात हो? अरे भैया, अब का बताई, पैसा कौड़ी की कुल बहुत बुराई है यार, पैसा ना, दिमाग बहुत कुल खराब है, ये हमारा कहीं सोचे ना कहूँ भाग जाई। कहाँ भाग के जाओ? अरे अब जाब कहूँ कमाब खाब यार, और का बताई? जा यार। एक ठो हमें दिमाग आवत रहा। कौन चीज भैया? बताई? हाँ। रुपया तो कुछ रखे हो? रुपया तो है, लेकिन उतना ना है यार भाई। अरे, लाख 50,000 रखे हो? मजा आएगा ना। लाख 50,000 ना, 50,000 हुई। 50,000 है ना? हाँ। 50,000 हमें लगे है, चलो 1 लाख है। हाँ। हैं? तो का चलो करा जाए? धंधा करा जाए। कौन चीज? मोटरसाइकिल बेचा जाए। का बात हो? सही है? वहाँ तो कमाइए के होता है। सही है ना? हाँ। शहर वहर छोड़ो। हाँ। बढ़िया घर का आपन घर देखबो, हाँ। ये साइड चोर चोरी उधियान है, आपन घर देखबो, अलग धंधा चली। हाँ, पैसो आई, घरो देखबो। दिमागवा तो सही लाग है यार। हम सोचत रहे, लेकिन हमारे पास पैसा नहीं रहा। तब? तो का कहो, चला जाए ना? हाँ, चलो। चलो, कहूँ कर लिया जाए धंधा वंधा। हाँ, चले फिर। चलो, बैठो, तब देखा जाए कहूँ। ऐसे बढ़िया धंधा कहूँ है ही ना। ऐसे बड़ा धंधा कहूँ ना है। कहूँ है ये ना है। बैठो। चलो आज। बहुत जुगाड़ उगाड़ में है। जुगाड़ चलो बहुत है। ये तो देखे हम दुकान, वही दुकान चलो खड़िया ले जाए, उधर लेके आवा जाए। मतलब मिल जाई? हाँ, मिल जाई। यहीं रुको तो बताई। हाँ, भाई, तो ना। यहीं कहीं तो दुकान खोले ला, ऐसा बढ़िया। हम ही बनवाए नहीं का। हाँ। एक काम करो अब। बताई का? अब चलो बाइक मंगावा जाए। कहाँ से? कहाँ? अरे वो कौन शहर पर था यार, बाइक के आवत है? अरे वहाँ का बोल रहे, चेन्नई? चेन्नई से। हाँ। चेन्नई से माल मंगवावा जाए। हाँ। सही ना है? तो मतलब कौनो है नंबर? नंबर है, हम लगाई दे फोन ना। लगाओ फोन। गाड़ी लेके आओ तब। हाँ, तो लगाओ। हेलो, हाँ भैया, नमस्कार, नमस्कार। अरे जौन कहत रहन बाइकिया वाला, ऑर्डरवा दिया रहन, हाँ तो भेजवा दो पाँच छः गाड़ी। हाँ, यही चौराहा पे भेजवाओ, 1 घंटा बाद पहुँच जाई। चलो ठीक, ठीक है, आओ चौराहा मिली थे। का बे? कहाँ से रस्तों में गाड़ी आवत है? अरे ये ना फटाफट काम उ करत हुआ। अरे हम पहले ना ऑर्डर दे ना, हम सोचे रहे कि करब चाहे 50,000 के करी, अब 1 लाख हो गया, अब और गाड़ी मिल जाई। हाँ। बढ़िया है ना? चलो तो, हैं? चलो, चलो, गाड़िया ले ले, आ जाए तो। यहीं बुला ली। बुला लिए, यहीं बुला लिए। यहीं ठीक रही, लगवा दे जाए। हाँ। वो ठीक है, आओ। हे प्रभु, हे प्रभु, ला तो बाइक लेके आई हो। कृष्ण जगन्नाथ। ला बाइक लेके आई है। हाँ, हाँ। तू यक्के बाइक लेके आए। हाँ, हाँ, ला, चढ़ाओ, चढ़ाओ। भैया लेके आओ। चढ़ाओ। यहीं लगा दियो। और बाइक का आएगा? और बाइक क्या वही है? हाँ। जाए ले आई। यार, गड़िया तो कंडीशन में दिखा। गड़िया है तो हम ना मंगवाए ना। सही चौराहा खड़िया जाए, को नहीं, हाँ, उतार के आओ। ये ले और ले रहे थे। हाँ, जाओ लेके आओ। हाँ, ठीक है। जाओ, जल्दी लेके आओ। देखो, गाड़ी कंडीशन में मंगाया ना भैया, ठीक है ना? बढ़िया ना है? बढ़िया तो चलो, ठीक है। 25,000 का लिया ना का? ये का है? अरे वो चलो, दिक्कत ना है, 2-4 हजार रुपया कम दे लिए हैं और का। आओ देखो कौन लंग लेके आवत है, स्टेशन में दिखात है यार। तीन ठो आ चुका है। जा खोल ले आओ। ठीक है ना? चारे आई ना? कृष्ण जगन्नाथ बाद में लेके आओ। प्रेमानंद। पहुंच जाएगा। हाँ, अभी जाए। तो एक काम करो, 5 मिनट बाद लेके आओ। हाँ, ठीक। जाओ। जल्दी आओ तनी घर। अपनो खड़िया दी यार, अपनो खड़िया दी, ये बेच दिए ना, सब पैदल चला जाइए यार। अरे तो पैदल कौन कौन जाएंगे यार? हाँ, साइकिल, अरे यार, दूसरा सुन मंगा लिया जाए। हाँ, तो ठीक। सही ना है? सोची था यार, पैदल चली था, एक ठो मोटरसाइकिल खरीद ली, लेकिन कहाँ फोन लगाई, केकरे लगे लगाई? अच्छा रुक जाओ, जन के लगे, मतलब लगाई थे, देखी का कहा था। हेलो, अरे कहाँ हो भैया? अरे यार, जब तुम मोटरसाइकिल हमहू खातिर खरीदवा देते यार, कहाँ तोहरे खरीदवावत बेचावत हो? हैं? ठीक है, तो हम आइत है, रास्ता में यहाँ मिलो। ठीक है, ठीक है, आइत है। आइए भैया। हाँ भैया, तुम ही हाँ यार, हम ही लगा रहे हैं यार, कहा मोटरसाइकिल बेचवावत हो, खरीदवावत हो। हाँ, वो तो है। तो यार, कुछ हमको खरीदवा दियो। हमने गैरेज खोले हैं ना। गैरेज खोले हो ना? हाँ, तो हमारा दोस्त हुए। हैं। तो हम पार्टनर ही हैं। कौन कौन गाड़ी ही? अपाची, प्लाटिना, अवेंजर, ई सब के वही के तब चलो यार, तो हमें कहूँ खरीदवा देते हो। चलो। चलो, घुमाओ। चलो। घुमाओ। अरे हाँ भाई, चलो, तू खरीदवा दो। चलो। खरीदवा देबो तो ठीक है, सही हो जात है। अरे गाड़ी कमी ना है। क्या कर दीजिए हमारा है? हाँ। हाँ, टेंशन ना है। तो साइकिलिया ये कहूँ खड़िया जो, कहाँ है गैरेज? यही है गाँव वाला? तो साइकिलिया खड़िया दियो। ये खड़िया है। ऊपर तो है जो साइकिलिया। ऊपर है का? रह दो, यहीं रह दो। गड़िया तो सब नवा नवा देखात ही भैया। हाँ? हाँ, नहीं लेके आया है। हाँ यार। ये नहीं का भैया? यार, अथु हमें गाड़ी चाह रहा। हाँ। हाँ, तो मतलब गाड़ी का कंडीशन कैसे है, तो कौन मॉडल है, जगह को हमें दिखाई। हाँ। एकर 80,000 दाम रखे हैं। हाँ। यह कि 1 लाख के आवा है। हाँ। तो एकर 80 में बेचब। और कुछ देख ली। कागज पत्र सब मिली। प्लाटिनवा होई। ये तो वहाँ चबिया डायरेक्ट लाग रहा था, का हो? ना, चबिया लगा जाए कि कौन हेरा हो रहा है। गड़िया तो, एकर दामवा का है? एकर ज्यादा ना है, बस 70,000। 70,000? हाँ। यार, का पचिया का तो कुल यार, ये कुल टूट टाट है यार। अरे, वो कौन लगते आवा है ना, तो कौन मिस्टेक हो गया, वही टाइम का। चलो, 5,000 नाहीं देवा, और का है? एकर दामवा कितना है? इनका तू खरीदे नहीं पइबे। मतलब, दमवा बताओ। तू खरीदे नहीं पइबे, दमवा का बताई? अरे, कुछ तो बताइबो। 1.5 लाख। 1.5 लाख? अरे यार, ये कुल टूट फाट है यार, वहाँ देखा तो। इतना दूर लदके आवा तो हिलत डोली में टूटी फाटी ना। ले जाओ तो कम से कम हमें 20,000 रुपया खर्चा करे के लिए वहाँ। पूरा सर्विस भाई, खाली तो लगवावे के, चलो 5,000 रुपया ना दियो। 5,000, कम से कम 20,000 रुपया लागी, यही इतना भैया अपाची हुआ है। एक काम करो भाई, पलटना उठा लियो। ठीक है। 25,000 में लेके चला जाओ भाई, तोरे लायक ठीक है। तो प्लाटिनवा हमें दे दियो ना। हाँ। हाँ? ले लियो, जो समझ में आवे। तो प्लाटिनवा दे दियो। हाँ, खरीदे भैया। हाँ, घर के द्वारा रख दियो, तब क्या खरीद पाओ। तो यह हमें दे दियो ना, प्लाटिनवा दे दियो। ए, निकालो, निकालो। ला निकालो भैया। कागज पत्तर कुछ है का हमें? कागज पत्तर एक हफ्ता बाद कइबो। एक हफ्ता बाद? हाँ भाई, कहा हुआँ से आवत है ना, चेन्नई से। वो ठीक है। कइ लो, कइ लो। अरे हाँ, चलो, हम अपने जिंदगी में खूब मोटरसाइकिल खरीदी थे भैया, पुराने धुरान खरीद ली, देखी कैसमा है, कैसनाई है। तो 25,000 डायरेक्ट के सोझे ले लेबो? सब मांगत रहन 30, तुम कहे, चलो, तू खास में बुला के लेके आ, चलो, 25 दे दियो। अरे, कुछ और कम लगा दियो यार। अरे, दूसर के हो तो हम 35 के दीजिए यार। 35,000? तो हमार तो हर बात अलग है। हाँ, ये बताइए, 35,000 तो सही लेके आवा गए, हाँ। बिने बतावत। हमें इनका वही रेट पर है। चलो, लाओ भैया। ऑनलाइन करबो? ऑनलाइन ही कर दिए। कैश दे दिए थे यार। कैश ना आए है यार। चलो, चलो, कर दियो। ठीक, हमार दे दिए। लाओ, कोड दिखाओ। 25,000 ना? हाँ, 25,000। अरे, कुछ कम कर दो यार, तेलो पेट्रोल ना होई वहाँ यार। टंकी पूरा फुल है, देख लो पूरा। 25,500 कह दियो। अरे यार, 25,000 मांगत हो तो 50,000, 500 और मांगत हो एक्स्ट्रा। 500 रुपया में भाड़ा तो हो गई भैया। ये कौन बात हुए? अभी कौन बात? चलो, 25,500 कह दियो। 25,500। 25.5 ना, 25 पर डन रखो। चलो, करो मारो। हाँ। अब तुम्हें कोनो बतिये नहीं माने को तो कह दिए भैया। देखो, पहुँच गए? मैसेज तो अभी ना आवा है। अरे बस, पहुँच गए हमरे। अरे देखो, ये देखो भैया, देखो, सक्सेसफुल दिखा दी। यहाँ से तो हो ही गया। हाँ, आई गया, आई गया। आवा ना। ले जाओ, ले जाओ। आज तो मिली तो बताई दियो कि चलो, मतलब गोड़ वोड़ धो ली भैया। अरे ठीक है, बताई देखो। अरे भैया, हमहू पहली बार मोटरसाइकिल खरीदे हैं अपने लाइफ में, देख ली कैसे चलत वलत है। अच्छा, सूता था भैया। अरे सेकंड में हमहू खरीदे रीदे हन, बेचे हन। अरे सेल्फवा मारो भैया। सेल्फ में है? सेल्फ सब लाग है भैया। हाँ हो। निकलवा दी का? नाही ना निकलवा। निकाल ना लेती। वैसे तो निकलबे करब यार। निकाल ले सब, बताई दो। थोड़ा कुछ साइड वाइड में कहीं के। पीछे, पीछे, पीछे। बस, बस, बस। नाही हो अभी, चलाओ तो काफी दिन से चलाए थे, लेकिन पहली बार खरीदबे किया है। यार, बढ़िया रेट पाई गया है यार। 15,000 नफा पावा गए। यही में चूतिया बना अरे, वो हम जात रहे खाना खाए तो लगाए तो उनके नवा नंबर से कौनो फोन तो उठाए तो कहीं भैया गाड़ी देवाई। वो हमें लगा गदजुआसा रहा। हाँ यार, तब देवे की इसे 25,000, मैं तो 25,000 लायक गड़े ना, वो ना। 10,000 का खरीद के लेके आया ना। ये देखा करो भाई, कितना कमा के बस यही। हाँ। ये क्या सार वार नहीं जाओ। ये नहीं तो काम तो सही खाली ग्राहक के लेके आओ, हाँ, बस जाओ। बस खाली हमार काम वो है। काम ग्राहक के लेके आओ। हाँ। का करी यार, हमार पति जरावत है यार, हमरे दाई कट मारत है यार। आज हम बुढ़िया घरे जाबे न करब, जाब तो मोटरसाइकिल पहले बात खरीद के जाब, नहीं तो आज हम न जाब भैया। जाई देखी केहू मिल जात तो बढ़िया रहत। का हाल है भैया? ठीक है भैया। और बताओ। ठीक है। यार, कहूँ गाड़ी खरीदवाए दो सिकंद में। गाड़ी वो है भैया, एजेंसी अभी कन्या के पास नहीं है खोली। अरे, तुम कहूँ हल्ला नहीं करे के चाहिए यार, हम वही खातिर मरा जाई तैयार अरे, यार। अब वो जात दिन शहर, अब दूसरा हमने कही ला, ये कही डारी तो वो कही। अरे यार, तू जानते हो पटीदारी कितना हरामी होते पटीदार। हाँ, हाँ, तो बतिया तो यार, तो कुल तुम्हें कौन गड़िया चाहे? चलो, जौन देखी, जौन अच्छा लगे, जौन खरीदवाई दो और का। गाड़ी टेंशन ना है यार। वहाँ यार, का बताइए, हमरे गौवा वाले देख के जरा से और का बताइए। देखो। का हो? ठीक है भैया, जय राम। जय राम, जय राम। और? बढ़िया है। तुम्हें खोले हो का? हाँ यार, कुछ चाहत रहा यार, हमारा पति जरूर बहुत तीन गाड़ी बचा, 10 गाड़ी रहा। हाँ। 800 बिकाई गए। तो दमा? अब देखो, भले पसंद को दमा तो बताई। कितने भाई? ये तो 80,000 का है। आई? वो ना खरीद पइबो तू, अभी बच्चा हो। भैया, तोहरे बच्चा चलावे खाइए तू ना। चलाए नहीं पइबो का? ना, चलाओ तो चलाए नहीं यार। कुल पाँच गियर के आवत है ना? ये छह गियर के ही। अरे यार, तो का जरूरी रहा नहीं जाए का? अरे गौवा वाले हमरे देख के जरी हैं। देखो, ये जौन डिलक्सवा आवत रहा, पहले चार गियर के आवत रही, पाँच गियर में हम लेके आए ना। तो एकर ले जाए लायक हम है। जौन पसंद आवे, ये तो आज एकदम उड़ाए देवे, एक नंबर, एक नंबर में 150 छुअत है। दमो, दमो। दमो अगर ज्यादा ना है, बहुत सस्ते लगाए हैं। हाँ, तो बताए देते यार। 1 लाख है। 1 लाख है? हाँ। तो है, एको में खरीदवाई दियो। ले लो भैया। हाँ। ले लियो ना। अरे, ये देखो, रुको कहीं, कहीं। रुको। तब यार, कैश तो ना रखे हैं पैसे से। यार, का बात है यार, सब पैसे नहीं लेके आवत यार। ऑनलाइन में नहीं दिखा दिया करो, वो पैसा बाँच जाते, ठीक है? तीन तो आ जाता, नहीं जुड़ता है। वो बतिया ना है, आ जाते नहीं, बहुत बढ़िया। बाद में बतवा ले यार भैया, खरीदवाए दे। चलो, कौन लेबो? हमरे प्रधान ना, हाँ। हमरे वो पार्टनर में है। तो यार प्रधान से मतलब थोड़े और सस्ता लगाई दो, नहीं प्रधान से एजेंसी तो बंद करवाई दिया। चलो, 90,000 दे दी, चलो, ले लो। हाँ। 90,000। ना, 80 लगाई दो यार। 90, अरे, छह गियर, 10 गियर के भैया ही। हाँ। गाड़ी देखो कंडीशन में, कोनो खराब पे भी जुड़ते बताओ। ना, खराब तो ना है। कितना बताए हो? 90,000। 90 ना, 95 कह दियो भैया। देखो, अरे, प्रधान कहीं 80,000 मारे हैं भैया। ई ना, चल, ए, चल, निकाल लो। नहीं है भैया, ये में ना करो यार, गरीब मनई है अरे यार, 80,000। चलो, अच्छा, मारे देते, मारे देते, मारे देते। देखो, 5,000 और दे देना। आवा हो? 5,000 का हिसाब से मार दे भैया। अरे, 10,000 भैया। गरीब मनई है यार भैया। तो गरीब है तो भले भैया, या का खरीद लो तू। ये का ले लियो? ना, ये काम जरूरी है उड़ावे का। अपने गौवा वाले 90 मारो, 90, 90 मारो। भाई, 90,000 करो का पूरा। 3,000 मारे दी थे, आओ। तीन ना, 5,000 सीधा। सीधे पाँच मारो। कोडवा ना देखो यार, कहूँ पाए वाए जो तो हो। देखो, 3,000 और दो। हाँ, ये ले जाओ। चलो ठीक है। ले जाओ, ले जाओ, प्रधान कहीं ले जाओ। निकाल लिए। निकाल दिए। निकाल लिए यार। हाँ, तो ठीक है। सीखे पर यार। ये गाड़ी वाड़ी मंगाए हो का? तब जाई थे भैया। हाँ, ले जाओ, आराम से जाओ। आराम से नहीं जाओ। 10 गियर के ही एक नंबर में 150 छुअत है। हाँ, चलाए ले बराबर, आराम से जाओ, का बताइए। ले जाओ। निकुराए दिन आए हो तो शाम। ना निकाले तो निकाल ले यार। पिछाड़ ले, इसे पिछाड़ ले जाओ। ऐसी रोडवा ऊंचा, ऐसे निकाल लो, खा रहा है। ऐसा? हाँ, ऐसे पिछाड़ ले जाओ। का करवाता है यार? मैं तो गिरा के नहीं। लड़का है भी यार। नहीं, हमारे पप्पा अम्मा बहुत गरियावत रहे कि तू कुछ ना कर पाइबे। हाँ। तो जौन अम्मा सोनवा ना रखे हैं, हाँ। वही बेच के और मोबाइलिया में सोनवा का बेच दिहन, मोबाइलिया में करवा लेन, अम्मा को जाए मिले कुछ। चलो, चलो। देखो, कोई तो है ना भैया? हाँ, हाँ, ले जाओ। ठीक है, चलिए, चलिए। का बताई, खरीद लिहन, अब चलाई। हाँ भैया, हाँ भैया। अरे, तनिक भर बचो ना, अरे, कहाँ खरीदा भैया? अरे, ये जो नौका वो खुला है। एजेंसिया? हाँ। कै रुपया में दिहिन का? अरे, बहुत सस्ता पाई गया है। कितना? 1 लाख का यार। 1 लाख में? हाँ। अब उनके सबके मुँह में मूत मारी। अरे, बता अरे, 1.5 लाख तो कहा रहा यार। बस। 1.5 लाख रुपया हमें कहा रहता है, प्लाटिना 25,000 में ले लिहन। तो वो एक खरीदे हो? हाँ, ये 25,000 में लिहन प्लाटिना। भाई, बहुत पुरान लागत है यार। अब भैया, चाहे जौन हुए, वो बहुत सस्ता पाए है। सस्ता पाई गए। तो यार, बहुत ज्यादा ले लिहे रुपया, हमें 1.5 लाख रुपया, लेकिन हमसे ज्यादा मांग रहा। 1.5 लाख में तुम्हें दे दू, 1 लाख में दे दी बहुत है। हम बहुत सही पाई। हमें 1.5 लाख रुपया मांग रहा। 1 लाख रुपया नहीं दिया है। 90,000 दिया है। यानी 60,000 रुपया हमसे ज्यादा मांगा रहे। हाँ। तो ठीक है, तब तू जा अपने घरे। बंद कराई दिया। अब उनका एजेंसी बंद होई पक्का। सही बताओ। पक्का बंद हो जाए अब एजेंसी, अब चाहे जौन हो जाए। हाँ। चलो ठीक है, तू जाओ, अब हम चलो ठीक है। ठीक है, जाओ। चलो, चलो। जाओ, ये अब हम फोन लगवाए के चलो।